महाराज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है, धन्यवाद। हे शीतला माई, अबकी प्रधानी हमका जिताए दो माता जी, तो अबकी हम चारों तरफ बढ़िया से आपके चौतरा बनवा देबे, बढ़िया सा मंदिर एक ठे छोटा सा बनवा देबे। जय हो माता जी। कहो रवि, का माहौल है अबकी प्रधानी के? अरे प्रधान जी, अबकी जौने के ही ज्यादा, पूरा जर्दा गर्दा हो जाए। अरे जर्दा नहीं कहते हो का, गर्दा कहत है। हाँ, वही गर्दा गर्दा हो जाए। हाँ, तो पर ठीक है कि बढ़िया से जीते का है। लेकिन वो जौन है लहरी, दारू, मुर्गा, तो बड़ा बड़ा तो कहा था, नोटो खरीद ले भाई। काहे परेशान हा यार, रुपया हम दे देबे, जौन जे जहे लायक रहे, दाई दहा खूब खवावा पियावा। अरे, कहूँ तू का हरा रहे, पूरा माहौल तोहरे है। बस, बस, ठीक है। रवि, दादी बैठी हैं, मिल ली तो चली आए। दादी, आशीर्वाद दिया, जीती अबकी प्रधानी। गया लो। नहीं, का हो पैसा भैया? अरे नहीं, एका दादी रखा। नहीं, अरे नहीं, रखा एका। रखे रहा, रखे रहा। आशीर्वाद दिया बस खाली, जानती है, हाँ। जीत जा, जीत जा, तू प्रधानी जीत जा। ठीक है, ठीक। चलो। अब आवा है प्रधानी लड़ाई। एक ठी बहिन सगियान भवा का बियाह नहीं कर सकते हैं। एक उनका नहीं जो है तो प्रधानी लेके रुपया दे दे, कुल अपन प्रधानी जीती है। हेलो, कहा था यार, तनी ब्लॉक में देख लिया, वो वाले खरीदो पैसवा पार्सल नहीं। वही वाली। वो तालाब, ओकर नपवा दिया। हाँ। नमस्ते। का छो गंगा? ठीक है। बैठो, बैठो, बैठो। ये पैसा तरफ। अरे, धरा रह गया। और का हाल? ठीक है भैया, अब की केलुआ माहौल वाला भाई बना। बना है? भगवान। अरे, जिया। इनका गर्दन पाएगा भगवान। न कभो पाए है, न कभो पाए। हम मालिक मनबा के चौतरफा तोहरे चर्चा जान कर। अरे बिल्कुल, और हमर ले लिया 500, 500 ले लिया। नहीं, 100 रुपये ले लिया। 500 लिया यार, वही है, गरीबे रह गए। और का हाल चाल है? ठीक है भैया। माहौल का है गाँव में? एकदम सही है, अभी उठा लड़ा था कोई खिलाफ। की? कोई जी गुरुआ था। कौन सी गुरुआ हो? अरे, मैं दुष्यंता जो ना है। हंसता उसने नहीं तो। वह मैं ये 2000 रुपये दे के आओ, इसे जाकर पिए खाए, कहाँ परेशान है मौसम में? ओके भाई, वो खतरे निकल जाए। ठीक है? जो है वो। उनका जनते हैं, अगर हमरे बीच में आ गए हैं, तो आ जा तो फिर पार। अरे, ये तक बचिए ना है। 2000 जे में समझा के लोहा हो ये। पी लिया, पी लिया, पी लिया, तोरे ऊपर है। ठीक है, हाँ। जैसे होते क्या वैसे भुगतान कर दिया। ठीक? ठीक है भैया। जा। ठीक। और ले लिया? बस ठीक है। हेलो। हाँ भैया, अरे जौन बतिया कह रहे हैं, पैसवा के व्यवस्था होइ गए। चाहे जौन हुआ भैया, चाहे खेत बारी सब कुछ बिक जाए, लेकिन यहाँ की प्रधानी हमका लड़े का है, पैसा की व्यवस्था करे का है, का जान ले। हाँ ठीक है, ओके, व्यवस्था करा, पैसा की जरूरी है भैया। प्रधान। चलो ठीक है भैया, रखते हैं, फिर बाद में बात करी से आपसे, हाँ? ठीक है भाई, ठीक। का हो भैया रवि, का माहौल है? माहौल तो बहुत गड़बड़ है। गड़बड़ है? कैसे? कल परसों पूरा मौसम कहाँ बिगड़ गया। कैसे बिगड़ गया भाई? का बताई, गटई से भाग गया है। वो यहाँ लहरी। हाँ, हाँ। मुर्गा, दाल, ये सब आजाद कर दिए। अरे। माहौल तो हर आप तो भाई। लेकिन तो एक संग रात में गड़बड़ा गया सब। अरे तो का गड़बड़वावा ना यार, पैसा कौड़ी जौन के व्यवस्था लागे, बतावा, हम दी तू का जौन है। अरे। सब दाव लग गया है हमारे। अरे प्रधान जी, हमारे ईमानदार आदमी का ना मिले दुनिया में। ना, यही बरे तू का चुने यही हम। पैसा कौड़ी व्यवस्था लगा, पैसा दे दे कुछ तू का। दादी, पैसा दे, पानी तो नहीं आ गया तो क्या बात? तई पानी लावा हो। ले आ। रखा ठिया। अरे पनिया उड़ेर दिया। ले। प्रधान जी, कत्ती है? 10,000 यह है, कम परे फिर बताया। का ठीक है? वाली करता है? चलो ठीक। अरे, तुसे मतलब नहीं ना हो। अरे, तू एकदम बौराइन गया है का? घरे में देखत ह, बहिन जवान पड़ी है, बियाह गवन करे का, तू जौन है प्रधानी के पीछे सारी रुपया गंवाए के बहाए देता है, तोका कुछ समझ में नहीं आवत है। तू चिंता ना करा। प्रधानी से सतिने ना होता, हम 20 लाख रुपया प्रधानी में लागत तू है। चिंता ना करा। हाँ। समझू, बहिनी के बियाह होए, सब कुछ होए, प्रधानी जीत जाए, अब मान सम्मान के बात हम आए, आप जानती हैं कि नहीं? आ सब तू गंवा देबे, का जानी जीता कि ना कुछ जीता। नहीं, कुछ ना गंवाए, सब माहौल एकदम बढ़िया बना बाटे। रवि, तू जा हो, समझा? अरे, जैसे होए बता। प्रधानी में आपकी हवेली बने तो हाँ, परेशान ना हुआ। का हो राजू? का हो गंगा? का हाल है? कब के लाली पेलत हा? का करिया, प्रधान का सुबहन गे। हाँ। 3000 रुपये में। हाँ, तो एक प्रधान तो हमहू पकड़े ही। सही करिया। एक प्रधान तू पकड़े हा। एक प्रधान का हम पकड़े ही। तो बस 3000 रुपया। सुनने से। महेश का बताई, तो उसे दिखाई। 10,000। मुझे रुपये के ले। एक दाम चापे। हमें दिया मौजा को सुना, काम करा। अगर दोस्त दोनों प्रधान अगर एक को जीत गया। लड़ाई पक्की है। एकदम पक्की है, अगर तोहार जीता। हाँ। भैया जानते हैं ना, हमार पिलाई पक्की। अब तोहार जीता, हमार पिलाई पक्की। तो इससे बढ़िया काम करा, चला बसंता बुआ के लगे। तो खड़ी ना हुई है यार। खड़ी हुई है यार। हाँ? तुरंत है आवा। चलो। आवा। कहाँ गए सखिए हमरे? अब यार सिगरेट पी, कुछ दिमाग खुला है, तब देखी का होता है। बाजार गरम है एकदम। वो नमस्ते। वो नमस्ते। खुश रहा, खुश रहा। कहाँ? बस वो तो खाली है। का भा? थोड़ा काम रहा। और? वो अबकी प्रधानी लड़ जातू ना, जीत जाऊ। पक्का जीत जाऊ। दू ठी खड़ा है। बतिया एकदम सही कहत है। हाँ। वैसे जौन तुका मांगे जाए के पड़त है, हाँ। उससे ज्यादा धन तो ऐसे ना आ जाए। प्रधानी में 1 रुपया हुआ। लेकिन हमका बहुत खराब लागत। कुछ नहीं, हार का हम दो निकल दिए। हम दो जने, लेकिन भुलाऊ ना बुआ जी तक बा। हाँ, नहीं पता लगे भुला गया। रुपया कितनी खर्चा है? खर्चा करा रुपया का, दुई प्रधान खड़ा बाटे। सिकरिया खड़ा है, शिवशंकर खड़ा है। अरे वही लहरिया सिकरिया कहे, जानते हो? अच्छा, ये। दुई कैंडिडेट है, एक जने के दलाली ये करत है, एक जने के हम करत ही। उनका कह दे बर्बाद। दे बर्बाद, और तुका कह दे आबाद। निकल जाओ। लहरिया तो मजबूत है, ऊ शिवशंकर, ये तो हमें कमजोर लगत है। खत्म हो गई तोरी आगे। हाँ? जहाँ मजबूत हो, जहाँ कमजोर, ओटवा से मतलब है कि मजबूत और कमजोर से मतलब है? बताओ, का एकदम सही कहता। ये धंधा से हम एकदम बिया गए, जेकरे दुआरे जा, केहू दियत है, केहू गाड़ी दियत है। बस बुआ, तैयारी बनाओ। डन है। चला। एकदम डन है। हाँ, वही कर। निखिल, हाँ? साथ न छोड़ा दो जने। कसम। साथ तो ना छोड़ा बुआ, जीते के बाद। जीते के बाद जौन कहबा सब तो है। अरे तहाय का देखा है, तू अपने हाथ में सबका साड़ी पहनाव चालू कर दिया। जीते के बाद तहाय दुनिया का हाँ। हवेली बनवाऊ। वाह बुआ वाह। अब बुआ हो, भाई हमारे और रवि बीच में नहीं हो क्या है? हाँ, नहीं तो कटवा दई है। हाँ। अरे मतलब? अरे मतलब लहरी वाला प्रचार हम करी थे। और उनके शिव शंकर भी करते हम करी थे। अरे जान यहाँ गद्दारी करते ही ना, एक इनके वाला तो डेंजर है, जीता हुआ प्रधान है। तो सुना, हाँ। तोहरे प्रधान जान जाए कि बुआ के का करते हैं ससुरा उनके, कहिए बुआ हमरे तो प्रचार करावते हैं। तो तोहार प्रधान जान जाए, तुमसे बता दे बुआ हमारा प्रचार करते हैं, हाँ, काम बन जा। बुआ तोरे बुद्धियो बाटे। हाँ, जाने ना लेकिन। ठीक है। और जीते के बाद तू भी हमारे साथे रहबा। छक्का बुआ। जिंदाबाद। छक्का बुआ। जिंदा। ये कौन नाम पड़ा छक्का बुआ? बसंती बुआ बोला। बसंती बुआ। चलते खड़ा है। बच्चे यहाँ आओ। इलेक्शन में खड़ा है। वोट हम के दू। नमस्ते बच्चे। वो प्रधानी में खड़ा, यहू बताए जा। प्रधानी में खड़ा है बिटिया, हमका वोट दू। ठीक है, वो फिर तुहिन को वोट दे। हाँ, वोट बच्चे हमका जिताओ, समाज में जो गंदगी हुई हम पूरा साफ करब। साफ करिए। बच्चे कहे नहीं। कि बस साफ हो जाएगा। कहूँ बोल, बताओ। हाँ, बुआ साफ होती है एकदम। एकदम साफ। अच्छा, बुआ साफ होती है? गंदगी बहुत साफ। मतलब बुआ एकदम साफ कर दी है गंदगी। हाँ, ठीक है, हम बच्ची। हाँ। ठीक है बुआ। ठीक। चल। चुनाव तो दोस्त जीते का चाहे जैसे। यार, गंगवा नहीं देखाता है, 2 दिन से चला गया यार, पैसा लेके। ये कौन मैसेज आया हो? छक्का बुआ, जिंदाबाद, छक्का बुआ, जिंदा। ये कौन नाम पड़ा छक्का बुआ? बसंती बुआ बोला। बसंती बुआ। तबे तो कहेन ई सार गंगवा चार दिन से काहे हमरे घरे नहीं आवत है। अशांति जाके खड़ा करवाए हैं। अच्छा, ई शिव शंकर के सथवा जौन रहा रविया, यहू सार दोगले है। हेलो। हाँ भैया। गंगा। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहाँ बाटा? बस भैया, आपको वोट मांगत भैया। बहुत बढ़िया करत हमार वोटवा मांग के। एक बात ध्यान देहा गंगा। का बा भैया? अगर चुनाव पलटा तो मारब तोका कई के नंगा। नहीं भैया, ऐसे ना होए। ऐसे होए, घरे आवा। आओ दे भैया, तुरंत आओ भैया, आओ दे। वीडियो देखे? आओ दे भैया, आओ दे। कहा वायरल वीडियो। अब घरे आवा गंगा, 5 मिनट के अंदर, नहीं तो प्रधान रही और चाहे ना रही, जानता है तोका हम मिटा दे। आओ दे, आओ दे, आओ दे भैया, आओ। का शिव शंकर के। हेलो। हेलो। शिव शंकर। हाँ, बोला प्रधान। कहाँ बाटे? घरे पे अपने। घरे पे रहा, आवत ही, बहुत जरूरी काम है। ठीक है, आवा। जाया ना, आवत ही। आवा, आवा, घरन पे ही। कहो शिव शंकर। हाँ प्रधान। कुछ सुने? नहीं, हम तो कुछ नहीं सुने। सही से बैठा है ना? हाँ, सही कुर्सी पकड़ लिया। पकड़ ले, चला। सही से पकड़े। पकड़े ही यार, चला। नहीं, गिर जाओ। बताओ। खुली आँखी। ये तो हमारे रविवा आटा यार। ये तो है रविवा, वो सार हमार गंगवा। हाँ, दोनों जने यहाँ। हमार वफादार कुत्ता। ये तो है वफादार कुत्ता। अबे हम भलाई एकदम है। ये तो इनका प्रचार करता है। एका सब लागत है नहीं, दोनों मिला खड़ा करवाया है। नहीं बसंता कबो खड़ी ना होती। हाँ, खड़ी तो ना होती। ये आवत ही, घरे घरे मांगत ही कबो, मगर ये सब बात नहीं भाई। तू एक बात माना शिव शंकर, बैठ जा। नहीं, बैठब तो ना प्रधान, क्योंकि मान मर्यादा हमार सब इज्जत फंसी जाए। तू अपनो गुण बा, हमरो गुण बा। अब जौन होए देखा चाहे यार, पहले इनका दोनों सारन का पकड़ा, करत का वहाँ हमारे कर लड़ावत मान जा, बस जान ले, इज्जतिया बच जाए तो। नहीं, मानब तो ना। ना मनबा ना? सब दाव लग गा है। तो ठीक है, ना मनबा तो। देखा चाहे यार। भोगब्या? चला भोगब अब की, जौन होए देखा चाहे यार। जितना तो है यहाँ से घुसुर जाए। ठीक है, चली जाए, हमार चली जाए। मान जा। मानब ना, बिल्कुल नहीं। फिर मन कहत है, ना माना, लड़ा, नाश कर दे सारी। हाँ, ठीक है, जा। कर रविवा के मिलाई फोन तो बताई। हेलो। हाँ भैया। हाँ रविवा। हाँ प्रधान जी। कहाँ बाटे रे? अरे वही वोट मांगत ही अपन। तू 2 मिनट के अंदर जल्दी हमारे लगे आओ। आवत है। तुरंत। आवत है। प्रधान, का बा? ई बतावा, हाँ। जौने पकड़ी में खात हवा, छेद करत है? अरे दिक्कतिया का बा? अरे दिक्कतिया का बा? हम मोबाइल में देखिन वीडियो तो है, जौन उनके प्रचार करत बाटे। ठीक है, प्रचार। छक्कवा का। आज तक प्रधान भैया को नहीं? नहीं। हो न पउबा। काहे? अरे कम से कम दिमगवा तो यूज करा। उनका जानता है, जहाँ वोटवा मांगे गा रहे नहीं, तो हाँ वोटवा ना हो। नहीं, हमारा उनके वोट आए। अब बताओ, तोरे के लहरी आवर है नहीं? ना, हाँ, आवर है। अब कहे यहाँ बैठ जा। हाँ, कहत रहे बैठ जा, नहीं गड़बड़ हो जाए। तू तो एको दाई प्रधान नहीं, तो प्रधान है कि नहीं? हाँ, प्रधान है। अरे, राजनीतिक बुद्धि है, उनके वोट कटवावत ही, तोहे वोट बढ़ावत ही, उनका हरावत ही। अच्छा, तबे हमका आवा रहन, देखावत रहन है। तो कहे हो बैठ जा। हाँ, कहत रहन कि बैठ जा, नहीं ठीक ना होए, हम कहें ना। प्रधान जी, बहुत दुखा है, तू हमारे काबिलियत को शक कर दे। नहीं, शक नहीं करें, हमका वो वीडियो दिखाई थे, तब हम दोनों दिमाग हमारा ठनका। अरे वीडियो दिखाए, कह दिया, खुद तो नहीं बैठ गया, तू वो कहा था बैठ चला, अच्छा हो गया, बात छोड़ा, बताओ आप का हाल चाल ये है? हाल चाल ठीक ही है, पर पैसवा कम पड़ गया, दुई पेटी लाइन सब पी गए, का बताई। अच्छा ठीक है, पैसा व्यवस्था ना, या बाटे हमारे पास भया है, ले तू पूरा धरा, 20,000 ये है। अब धनी धन ना है। हाँ, एकदम मारे एकदम तैयारी करा, फूल माला खरीदा, लड्डू पे हलवाई लगवा दिया पहले से। लगवा देते हैं, लगवा देते हैं। चल तई फोन करे। चल दे प्रधान जी, फिर हाँ, ठीक है, चल, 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 चल। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बड़ी धोखाधड़ी। हाँ, बिल्कुल। नमस्ते। और कैसे रहा? ठीक है। कहा था? हाँ भैया। सुनिन यार, वो खड़ी हैं। के? अरे, बसंता बुआ। सुने तो भैया हम। सुने हैं? सुने ना, देखे होगा। नहीं, सुने, गाँव में सब कहा कहाँ। गाँव में सब कहा था, तू देखे नहीं। सुने तो भैया हम। सुन ले है ना, अब दिखाऊ दी तोका। मतलब? साले दोगला। का बा भैया? दोगला साले। ई का बा हो? भैया, आपके प्रचार करे के रहना। हाँ? हमार प्रचार करता है? उठा, आराम से उठा, लात नहीं। कहत ही भैया, 75 साल हमरे बाबा प्रधान रहे, 15 साल से हम हैं। ये गाँव कहूँ जीता नहीं, और राजनीति हमरे खून मा, नस नस मा भरी है। तू तोरी मैया का, हमका बताओ, थोड़ा प्रचार करता है, प्रचार करता है। अरे इधर तोरी मैया का। हाँ? ये चला जा, आज के बाद सारे आया ना हमरे मोहरे में, जितना पैसा वैसा ले, हाँ, सब ले जा। हाँ। पैसा लाख से साले दादा, 1,15,000 रुपया। नहीं साले गाड़ी गोली मार दे। और चुनाव तो हमहिन जीतब। लगा लिया गाड़ी में ताकत। का शीतला माई, सोचे रहिन है कि चुनाव जीत जाब तहार चबूतरा बनवा देबै। हार गए, सब गड़बड़ाई गा, धन महतारी। अब अपन मरथल बनवा लिया। अरे मरथल का भाई? हमू लखा, हमू बहुत समझाए। जौन तू 150 वोटवा से हमका हरवा देहा, वही 150 पाया दोस्त। अगर आज मान के होता तो जीत न जाई। सही बात कहता है भैया, सही बात। हो गया ना? बहुत बड़ी गलती। तब तो बेच देहा। तब भी कहा था? कुछ नहीं रह गया। कहा थे हमरे खेत तिरपाल रखा है। हाँ। ले आओ, कहते हैं तंबू उम्बू तान ले, लड़का बच्चा कम से कम अब वही में रहबे भैया, का करी यार, सब बिक गवा, कुछ नहीं। सारे, हे मन कहता तू का गोली मार दी। मार दिया मगर भाई। ओका मारब गंगवा का। सारे धोखा दे दे हैं यार, धोखा दे दे हैं। ओका मारब सारे का, वही गड़बड़ करी थे। जिंदाबाद! जिंदाबाद! भैया, तू रात में दारू पिए चला आए, ठीक है? बतावा। हाँ। समझ लेना था। का हो? अरे, चली जा बुआ। अरे, हमारे पैसा सारे खा खा, तुम्हें मुद्दा होता है। झूठो हम अरे, तो भी लगता है। का बात है, जाता है? बुआ जा यहाँ पर, चली जा, चली जा यहाँ से। अरे, जानता है हमका। अरे, जा, तू बताई। जा, हटा। हट जा यहाँ से, हट जा यहाँ से। ए! जा यहाँ से, हटा। जा कहीं। बिल्कुल हट जा। मारे हमरे लौंडन के ना। जा, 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 देख लियो। बिल्कुल हट जा। चल। निकल जा, निकल जा, निकल जा। का हो? सारे अपने पैसवा आए, सारे लुटावत रहे हैं। अपने रुपया तो बात है। बटोरा। काम है जी भाई। सही बात है। कुछ मिल जाए, जान ले बहुत यार। हाँ। कहाँ रुपया सारे खा गए यार। चला, अगली साल मगर यार गड़बड़वा। अरे, हम कबो खड़ा ना हो, तोरे साथ में। मर सारे का, तो मर सारे भैया का। चलो तो इनका साले का। चलाओ, चला जाओ। चमड़ा निकलवा ले बंद भाई।